तबहिना से हेरित है, कहाँ रहत हो, मिलते ना हो? चौराहा चला गए ना, चाय वाय पिए। हाँ। अब्बे है आयन, बैठन है। दीदी फोन करे रहिन, हुआँ बवाल ववाल भय कहत हिन। का भय? पता नाहीं, बिलान दास कुछ कहिन रहा जीजा। का कहिन रे? अब पता नाहीं, हमें ना बताइन, रोत रहिन फोन। फोन लगाओ, हम बात करी। बेवड़ा सेवड़ा देख के हुआँ शादी कर देबो तब यह होई। अरे सारे, पहले माथे पे लिखा रहा था कोई बेवड़ा है कि नीक है। हेलो। हेलो, का हाल है? अच्छा, अच्छा, तब रोवत काहे बौड़ही? हाँ, मारिन ही। अउ ऊ सार बिलान दसवा तो कुछ नाहीं कही थी? हाँ? अच्छा, अच्छा, रोव गाव ना तो चुपाई मार के भाग जाओ घरे, बताई। हाँ, और रिक्शा कइ ले, और गोबरा के भेजे देत है, और वहीं से बैठा लाई। ठीक है, यही लागे आओ। ठीक। के मारा है? बिलान दास है? बिलान दास है मारिन ही, और घरा भर सारे करकच किहा रहे। हाँ। और आवत ही, और तू जाई के गाड़ी ले लियो, हाँ, हाँ। और बैठा लाओ। हाँ। हाँ। चौराहा बता, हाँ। जौन होई देखा जाए बाद में। तब का, अपन भेजो वेजो ना। कुछ हो ना भेजब, जाओ तू ही लागे। हाँ, ठीक। हाँ। चलो आओ। आए गए बप्पा। बप्पा, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का भय रहा रे? का भरा बताएन तो रहा फोनवा महिया। अब जैसे वही उतरे ने वही जैसे भल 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 रोवे लागी। अरे तब सभे रोई, जे मारा जाई जे रोई ना का करी? करम फाट गए बिटिया का। जौने घरे ले गए, का जौने घरे, इहो सार नाई सास ली शादी करत मा कि कुछ अनचक पंचा है। हम कहे रहा उ साला बेवड़ा है, लेकिन तू मानो, कहे नाही बहुत नीक लड़का है, तो हम का करी? अरे तब आवा रहा सार, तब थोड़ी पिए रहा। पिए रहा तो क्यों पी के आई? देखे ना लड़की, बतावत हूँ। जयमाला पिए रहा। हमसे जनाव रहा? तब जनाई दी यार, तू हुआँ नेता बन के वैसे कुछ देख रहे हो? अरे तो मेहमान का तू देखबो, लड़क पिल्ली हो, क्या देखी? तब लड़क पिल्ली है ना, ये सब ना बताएन। कुछ नहीं गोबरे, चुपाई मार के कह दियो घर मा जाए बनावे खाए रहे, वही घरे नाई भेजे। हाँ बप्पा, हम ना बस वही, हाँ, हम हो का, बस। कहबे रहन तोहसे। कोई गरीब दुखिया घरे कह दियो, कुछ ना हुआ सारे के। हाँ। रोज संझा सुबेरे मारपीट, संझा सुबेरे उहे हुआ। ई करकच नाई ठीक होत है, आधा दिया नाई रह गया गली के कुल। का बताई हाल, ऐसा नकटा रिश्तेदार मिल गए कि कुछ कहत नाई बनत है। कौन सार लेके तू हमें फंसाए दी, हम ना जान पाई। अरे अब जौन नसीब में लिखा रहा था वही हुआ है। हाँ, कोई फंसाए नाई हुआ है। क्या फंसाए दी हम? हम इतना चलता आदमी, मगर अब लिखा रहा। के कै फोन आवत है? तो बिलान दास हो। हेलो। हेलो। हाँ। और का हाल चाल है? हाल चाल चाहे जे सो से, तुसे का मतलब है भैया? नाहीं तो ई बताओ, बिना पूछे जाते चली गई, उचित बनत है? हाँ, बनत है। अब उल्टा सीधा ना बतवाओ तू। उल्टा सीधा नाहीं बोली थे, तू औकात मा रहे हो ससुर, दिन भर दारू शराब पीबो, संझा के अइबो, मरबो गरियइबो, और तुहरे ना कहियो सब्जी रहा है, ना दाल रहा है, उ सुखे रोटी उनवन खाई हो। कौन हरामी सार कहत रहा कि हम दारू शराब पी? उहे बिटिवा कहत रही। हाँ, तू साले छिपावत हो सारी बात। छिपाई तो नहीं तो कहाँ गए रहा? अरे वही बैठी रही, सिर्फ खाना मांग ली ना बप्पा, बस वही कहती टिनटिना भाग गई। जस हरामी तोहार बप्पा है, जस हरामी तू हो। हरामी हरामी ना करो, हाँ। मारा भाई का खराब। कुछ नहीं कह पाबो बिलान दास हमारा, ज्यादा हमार मूड सनका तो घर आए मारब तोहरे बापू का। नहीं चाहिए। हाँ। लेकिन वो जन्म जात आवारा रही, जब गई पहले दिन तब ही जाने। जवनिया संभार के निकारे, नहीं राखी लगाए खींच लेब साले सट दे, जान पायो? एकदम साफ कायदा चली आवा। नहीं जाई। नहीं, ना जाइए तो कल हम पंचायत आई था, पर पंचायत लेके आओ, गड़ियम खोद दे पंचायत हो क्या तोहरे हो? ठीक है, रुको, देखी तो तहार औकात कर लूँ। आओ जो उखाड़ो को उखाड़ ले सारे, आओ हम घरे ही रहबा। हाँ, तो आई था। आओ। मैं आई था, 2 घंटा में आई था। आओ सार, अब तेलवाए सोटा लगाए को, तेल लगाए धरी थे लाठी में यहाँ। गड़ियम खोसब जे जे। उल्टे तोहरे खोसब, धर। आओ, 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 आओ सार घरा चली। न कटा हो सारे हो। तै न कटा है सारे, तोर खानदान न कटा है, तोर मौसी फुफा न कटा है सारे। सार पैसा दे के यहू अर के, वहू अर के पैसा लगाए के शादी किया ना, तू परपंच पियला था सार। ओ कुल दुनिया के उखमंज ना हमसे बतवाए बिलान दास। जान पाओ कि नहीं? अबे आई तब बताई, रुका रहो तू। आओ, आओ। आज जौन करे कोई कह ले, आओ। गोबरा। हाँ। बिलान दसवा फोन किया रहा। हाँ। कारा पंचायत लेके आई थे। पंचायत? हाँ। तो सोटा दुई ठू, हाँ, सोझवाए ले मोट मोट। हाँ। एक तै ले ले, एक हम ले लिया भाई। अब तनको ऊट पटांग जैसे बोले सार लोग, जुड़ते दे सोटे सोटा दियो। भलवा निकाल ली। भाला साले उ सांप मारे के भाला का करबो? और ओत्ते खसको तै भर। प्रधान हो, बैठा दियो। अरे तू लड़ाऊ हो, ओत्ते खसको। लड़ाऊ हम काहे के होई? परपंच की, हाँ, हाँ। अरे 5000 वोट से जीता है आम आदमी सब। अरे जीता है 5000 वोट से। अपने घर का प्रधान है, जान पायो? हरामी साले। अब मोहम्मद के पटक के मार, प्रधान साथे हैं, बहुत बिलान दसवा, आपन जबान ते सुतारे निकारे। अरे मंत्री जी, यहाँ दो दो दिन रह के जात है। लारे, अंगुरी ना दिखाओ का, अंगुरी ना दिखाओ, नहीं ठीक ना होई तोरे लेखा, बताए दी। बैठे जाओ। काव के लेबो? काव के लेबो? हाँ। ए, तू भाई। निकार के हमें डरवावत। ए, बाबा, तू नहीं डराए वाले है बिगाड़ू। बतिया सुनो। नहीं डरवाई। हाँ। अरे जान ले, दो ठो मंगता है रे, बैठक जगह दी था उसका। अब वो जनबे करो। नहीं तो तमचिया दे बब्बा का। का तमचिया दे? हाँ। हमरे मोहारा पर प्रधान हो चाहे प्रधानिन हो, तमीज से बात की हो बात। नहीं तो का कह दियो सुतारे बोले। ऐसे ही बोली अड़बंगा है। कैसे ऐसे बोली रे? तो मोटान है तो मुँह में मुतबो? हाँ, मुतब। उखाड़ लेबो। पैसा, अरे ये झापड़ा पर लौट जाबो सर। घरे जा रहे सर, 20-20 रुपए विदाई दियत रहे हम। वाह। आवे ला कर रहे हो। के तुमसे मांग रहा? मांग रहा। हाँ, का करे दिया? बहुत बेशरम है यार। लगनी है, बरबा। वह हम मुत गया, बाबा। मार सारे, मार का हरामी के यहाँ। तो जहाँ दो सारे का। छोट, छोट। मार। मार साले। ना मारा। अरे, मोहारा पाए के उल्टा सीधा बोलत हैं। का करी बताओ? तो भागो सारे। भेजो, भेजो। भेजो। खबर मंगतक नहीं हमरे घरे का। हाँ, चलो, हाँ, उठो। कहूँ गए जमान हमके। नहीं तो भेजो, हमें टाइम ना है भाई। के का भेजी? दिलगनी का। नहीं भेजब। काहे ना भेजब? ऐसे नहीं भेजब। काहे ना भेजबो? बिल्कुल नहीं भेजब प्रधान, कान खोल सुन लियो। तकलीफ का है, काहे ना भेजबो का? वो कुछ नहीं जाहिंग नहीं कहा थी। बुलाओ। नहीं बुलाओ। नहीं बुलाइब हम। काहे नहीं बुलाओ, पूछब। काहे बुलाई? पूछबे तब मानब। अब ए बिलान दास। ये बताओ प्रधान जी, जाए नाई कहा थी, एकरे सारे काटत नाई है। शादी किहिस, 50,000 रुपया लिहिस हमसे। हाँ। प्लस यहर के खर्चा, वहर के खर्चा, पूरा हम देखेन। हाँ। ऐसे कैसे छोड़ देबो? जान लाड़ पकड़े करे रहा, बस तो लबलबान रहे कि हम का हमार 50,000 दे दो, हम जाई। लौड़े। ए, हले। हाँ। यही बाने है ना गवा। ये तना देखा था। अगवा बाने ले ले। ले, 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 ले। इतना गिरा इंसान बहुत है यार। बेशरम आदमी है कुल मिला। ये तरह हम गिरा इंसान कहूँ देखबे नहीं के हन। ले ना जाते 5 करोड़ का बिकाई बेच के धैली हो घरा रुपया। अपने दादा के दे दी। तहार 5 करोड़ का ना, 5 रुपया ना बिकाई। बड़ा सरियारी खाओ तू। अच्छा तोहरे लोग जाओ भैया, हम परपंच ना है, हमें करे के जाओ। ओका तू बलैबो कि नहीं बलैबो? बलाओ, हम ओकर एक जबान बिना पूछे नहीं। गोरा रे, गोरा। ए दीदी, यहाँ आओ तो। दी, बड़ी दीदी बनी ही। दीदी वाली भाई। निकाल लिए अब कसरिया। तोरे देर पे और रुका रहो, तोरे तो कोड़ा से मारा जाबो ही। कवन सार कोड़ा से मारी? 9 नंबर चप्पल आन है, जुरते छप जाई गलवा पर। सुनो, ए, वका दिखाओ ना, नहीं छाप जब हाँ। गलवा पर। कहाँ है? प्रधान फाजिल बात ना काहे ना बोलिए? का बोलिए? एक देखाओ। चप्पल हरामी। ना दे। हाँ, दिखाई तब। गरियाओ ना। काहे ना गरिया? वो गरिया सहारा। काहे गरिया सारे? पकड़ प्रधान। काहे गरिया रे? ना प्रधान तो काहे ना पकड़े? छोड़ सारे, छोड़। मार सारे हरामी के यहाँ। मार, मार, हरामी। बैठा रहो शांति से। प्रधान, तू काहे हमें पकड़े हो भाई? काहे ना पकड़ी? काहे मरबो अकेले? मारा। अब नहीं। बेजा करी जे मारा जाई। कान खोल सुन लियो। अगर मरबो ना तो ये खून खच्चर हो जाए, का बता दी ना, शांति से बैठा रहो। मिली खींच अब अगर एक जबान गोहराई दी तो गौवा में से 50 मनई नहीं है। प्रधान हमें दहिजर पूत कहा थी वो। अब यही पे प्रधान कही था हम कि आवारा रही ही आवारा। हमारा कैसे कह रही हराम? मार हरामी सारे का, अब गबरा ना छोड़े, बिल्कुल ना छोड़े। मार सारे का हरामी का, या वो हर करकट करे सा। तुम्हें पे एक लिया दिया। मार सारे का। ए, ये हमसे साथ टहू, पटक के मार डार, दोनों जन कहीं तब वोट मर जा। रुक जा बताई। हट। रुक जा। साले। हे, ये कुल सारे जबर। भेज दियो बस। वो मोबाइल लेके ना, 100 नंबर लगाओ। 100 नंबर? हाँ, तेरा चेता लिखा है, साले का। प्रधानी, प्रधानी के गाड़ी में खोस दिया। हाँ, बुलाओ, तो हाँ। ले, बुलाओ। हे बप्पा, दहेज प्रथा लगवाई दिया जाए। अरे, दहेज प्रथा तो हाँ, लगवाई दहेज प्रथा में कम फंसी है सारे। नहीं, दहेज प्रथा में ज्यादा फंसी है। लगाओ 100 नंबर। कह दे, हमरे घरे दो ठो चोर आए हैं, सारे के जाने कहाँ से डाकू लूटा है। चलो, छोड़ ले, फोनो सारे का। फोनवा काहे छोड़ लेबो? प्रधान के बहुत ज्यादा हो। हमार तक कुल बात छोड़ो। नहीं। हमार 50,000 दे, हम जाई। लौड़ा धरा, लौड़ा। हे, यहीं धरा है, नोच ले। नोच ले, नोच ले। हरदम वही कहा था। हाँ, ले लियो, नोच के ले जाओ, ले जाओ। का कहत रहे हो तू? 50,000 ले हैं, हम तो कहीं तो बप्पा तो मुँहा लगा के नोच ले। हथवा नोच ले। सारे एक तमाचा मारी, अब मुँह मारा। अरे मौती आसा हो तोरे से। देखो प्रधान, हाँ। जब बिटिया नाई जाए कहा थी, हाँ। तब कोई जबरदस्ती ले जाई? तो जवन एक लिहा हो, तो दे दे, वो चला जाए। हम कुछ नहीं लिहा। काहे ना दिया? कवन सबूत? कवन सबूत है पास के, का तोरे पास कोनो सबूत? वह तो सबूत ना है, पर तब का? का लौड़ा तब का दिहो? नकदा लिहा ना। तब? लौड़ा धरा है बप्पा, लौड़ा। लेकिन सुनो, या ये सामने रही, पूछ लो इनसे, दिया ना किराया? नहीं दे रहे हो, 1 रुपया नहीं दे रहे हो। हराम फिर मार। अरे सार, काहे मारत है? ना जान। ई हमें मारी। हाँ? अबे दोनों मिला घुट दिया। ई मारी। ई मारी हराम। छोड़ सारे का। लतवा नहीं पहुंचे, मैं मार दी तब भुभना चला जात। हे भैंसा घत प्रधान, हमें तो उठा ही नहीं दिया था, दाब दिया था। तो ऐसे प्रधान का नॉर्मल समझे हो? ये प्रधान और रहे मौजा, उन्हें ना रहे, टिटिहरी घर रहे। अब अब्बे नहीं ना लाए होते ना, तो मार के तुम्हें भूसी बनाए देत मुहावा साहब। अब्बे जवन मेरे काड़ी तना कि मनई हो जाते हो। ऐसा बता देते, लेकिन वह चलो। वो बदल गए ना। हाथ ना लगायो। कैसे कहा थी? हाथ ना लगायो, नहीं तब काट प्रधान लिया। का हुई हो? हाँ। बिल्कुल बहल्ला है, बेशरम है। हाँ। हाँ। देखा ना है, सब मती मारी है इनका। काम करो। मुँह उठाए उठाए चलाए, दोनों जने को न पूछे न पछे, भाग चलाए। हाँ। उठाए उठाए। अरे बेशरम हो, अरे दलिद्दर रहो, दलिद्दर रहो। तू दलिद्दर रहो। पैसा लेके बिटिया बेचे रहा। तू दलिद्दर, तू ना दलिद्दर हो। अरे हरियन सुन। हाँ। ये नहीं कोटवा कहीं ना चौरा दे जो तो वहीं बरतिया में बन जाई। हाँ। बरती हमें कहीं है। गोहूँ चाउर हम ही दिए वाला हुआ। अरे बहुत सही। अरे भाई, तू रानी लहसुन खटकवा ना, वो सार पैसा ले ली रहा। तो काहे ने पैसा ले ली? दलिद्दर है सारे। दो यानी लहसुन ऐसे आवत है, कितना महंगा लहसुन। जब साले तो वहाँ लिखवा रहे पूरा पर्चा में हम कुल देबो तो काहे ना ले जाए? ए मिलान दास, छोड़ो, हटाओ सारे इनका। चलो हटाओ प्रधान, हम कहूँ पैसा देके दूसर कइ ले जाए। दूसर लिया जाए यार, हमेशा हमारा का लई ना जाओ। कुकुरी ना मूती, कुकुरी। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। कुकुरी ना मूती भाई, दारू पियो बकाओ। ये साला भैंसा घर प्रधान बहुत हरामी है यार। सारू वही जबरदस्त का लइबे करा। हाँ, अरे हमें तो उठे के मौका नहीं दिया सर, ऐसे पकड़ दाब दिया मुर्गों का तो। चलो हटाओ, छुट्टी मिला। हाँ? छुट्टी तो मिला कम से कम। अब छुट्टी मिला। तब? अब करकच बूढ़े खत्म भवा। जा दीदी, पानी लियाओ तो प्यास लग गई। मारे पसीना छूट गए हो। खान जात है कुलही में यहाँ। गोबरा रे, ऐसी आ बताई। का बप्पा? ई रहा ना? हाँ। कि तनी फुफ्फो के लगे अपने फोन लगाओ तो। हाँ। हाँ। काम है कौनो? काम है, जैसे कहूँ देखी उत्तम मध्यम पठाई दियो का घर मा, कई रोज बैठाए रहबो भाई, तोहरो बियाह शादी करे खाए बही। हाँ, हाँ, तो आय? उन्हीं रही है तो हमार हाँ, तब कहूँ उत्तम मध्यम भेज दियो, छुट्टी मिले बवाल। हेलो, हेलो, उठा। हाँ? उठा, उठा, उठा। हेलो, जय राम, जय राम। का हाल है? अच्छा, अच्छा, कहाँ हो? अच्छा, तो कहना एक ठो कहूँ लड़का हियरो उत्तम मध्यम। आय? अरे, वो दिन लगने छोड़ा दिहन हुआ थे ना, बहुत हरामी रहे सारे, वो बपो पुतो कुल बेवड़ा रहे हो, खाना पानी ना दे पाओ रहे ढंग से। आपकी जौन हेरी है, वो बेवड़ा ना रहे। हाँ, और दारू शराब ना पिए लड़का, भले गरीब हो, कुछ ना हो, खेती बाड़ी कोनो फर्क ना है, दुई कौर भोजन दिए संझा सवेरे बस, बस, बस। है नहीं? हाँ, और कहूँ फिट लड़का हियर के, और आए खम्बे जनाओ तू चट दे। हाँ, ठीक है। कहते हैं अंदाज मरे। बात तो फिट्टा है। हाँ। तब कुछ देहु लिए नहीं परी। बस, बस, और कब है? आवे दियो, कुछ लिया साल लोग से खर्चवा घर आ गए। ना तो बतना नीक लागत है दीदी। हाँ, अब पैसा बटोरे धरे हन जवन, तोरे शादी में लगाई। तब? हैं? तब? अब यहाँ उड़ाई दी तो कहाँ शादी हुई तोर? नाच वाच होई ना पाई। अरे भाई पतवा है जा, तन दुई कोर खाई। और हैं? संझा सुबेरे गोड़ हाथ दबाओ, बस, दबाओ, बस, देते ना रे। माने काहे ना तेल वेल लगा के मालिश करे वाला। हाँ, नहीं कहो कि हम नहीं करे देब। नहीं मालिश करवाई, अच्छा, चलो तो। ठीक। कहाँ रह गए बप्पा, फुफ्फा आए ना? अब्बे यही है भैया गोबरे, तू तो हर घड़ी धांधे रहत हो यार। अरे भाई दीदी पाउडर वाउडर लगाए नहीं तो फिर नहीं पाउडर मिली। अरे उतर जाई। उतर जाई, फिर लगा ले। आए गए, आए गए। जय राम बाबू। जय राम। पाए लगे फुफ्फा, पाए लगे। खुश रहा भैया, खुश रहा। जय राम। जय राम चाचा। जय राम। और का हाल है भैया? बढ़िया, बढ़िया है। और तब जीजा का हाल है? और बढ़िया है, ठीक है। काहे मार दे हो? हरामी साले बकलोल, पहले कैसे कहा थी रे? तो नहीं तो हुए। हुए भले, बातचीत हो जाई, तब बाद में कहो। ऐसा बढ़िया है। बाबू। कुर्ता उर्ता देखा था फिर से। ठेला पे से ले रहा? ना, बम्बई से लाए। अच्छा, अच्छा। हमें में से, शोरूम में से ना? ना, हमारे ठेला वाला क्यों नहीं खरीदे थे? अच्छा, अच्छा। लड़का फिट है, फुफ्फा बहुत सही है। अरे, हे बाबू, हे बिगाड़ू भैया, लड़कवा वो ना हुआ है। हाँ। लड़कवा तो यही हुआ है। हम हुई। लड़कवा ये हुआ है, वो तो साथे आवा है हमरे। अरे, वो इतना बूढ़ है, वो कहाँ फिकाई? हाँ? बूढ़ है वो। अब बरवा रहो तो पाक है। बरवा ना मगर तो का करबो, हटाओ, होते कोनो फर्क नहीं पड़ी, खाली दुई कोर भोजन दे ले जाए, बस। अब इनका अच्छाई सुनो। हाँ? न नशा करें, हाँ। न कोनो मतलब गलत चीज इनके है अंदर आदत। हाँ। सब कुछ बढ़िया से कमात खात हैं। अच्छा, अच्छा। मिस्त्री हैं, घर जोड़त हैं। अच्छा, अच्छा। हाँ, अब 1000 रुपया रोज कमाए का आवत बाटे। अब बताओ, उचित है कि नहीं उचित? उमरिया कितना है इनके? उमरिया हो 40 साल। बस, गलत बतावत हो। तब कितना? 55 के ऊपर है। तो उ कुल पाक है, दढ़िया मछिया ना। हाँ, तो वही से 55 के ऊपर है। चालीसा है भैया। अरे चुप रहो, तब भी हवा पे चिल्लाओ मगर ना। तो हमें तो कुछ सनपाता देखात है, जैसे मान लो रिश्तेदारी में कोई जात है तो डाई खजाब लगवा लियत है ना। नहीं, जैसे ये मतलब कहे का मतलब ये है कि जो ने कहा था हम रहबे तो ओरिजिनल रहबे। अच्छा, अच्छा। हाँ। देखावा नहीं। हाँ, धोखाधड़ी वाला काम ना है। अब बाद में डाई के क्या होते, कलर उतर जाता, कहते है तो लड़कों को दढ़िया बरवा पाक रहा, हमें चूतिया बनाई दी। अब देख भैया गोबरा। अरे बूढ़ है का, देखियो का बूढ़ है। तब हमें बूढ़ ठियल से कौन मतलब है भाई? अरे अब कौन अरे गोबरे भैया, तोहार बहनिया इनके थे। दोनों तरफ के खर्चा दिए। बात खत्म। ई का हुआ हरामी साले? तमीज नहीं है साले के, सब पढ़ाई लिखाई लौंडे मिल गए। समझ गए बाबू, समझ गए। हाँ? वो समझ गए, फिर मेखा काम करता, समझ गए हम। बात तब तो ठीक है, जब वो काम करत है तब फिट है भाई। धन्य है तू, हमरे कोख मा क्या निकाओ, शैतान बन के पैदा हो गयो हरामी साले। अरे कौनो कुकुर बिलार पैदा भयो तो नीक रहा। अरे तो बूढ़ ठियल से अरे करके तो अब वही कंफर्म करब, कोनो चीज जरूरी है, सही गलत नहीं कहीं। तब हम अरे उचित बना था एक बात कहा वो। हम तो कही थे नहीं कह दियो, ये ठीक लागत है हमें। अरे ओकर बियाह भय है भैया। भाई है? कब का? बेंगलोर में है, बहुत बड़ा ठेकेदार है पीओपी के। तो बकचोद लागत है भाई मुँह से। अरे छोड़ो का कुल बवाल परपंच। हाँ। हमें नहीं करे के भाई। बियाह है? ना ही बियाहवा करे के। अच्छा। जैसे हमार कहा मतलब है कि दोनों तरफ के खर्चा। अच्छा। ये उठाई लिए। हम देख ले भैया। और हमें 1 लाख रुपया दे दिए। अच्छा, दोनों तरफ के खर्चा पानी और 1 लाख रुपया नगद दे दिए। हाँ। का बात हो? और जतना रही, पूरा खाना पानी, टेंट घंट, गोला तमाशा, पूरा सब इन्हीं के रही। यहाँ तक कि बेडो उन्हीं देख पड़ी। अरे बाप, हम कैसे बेडा ले लिए और चाहे अतानी पर खाएं। तब खटिया ना दे दी, तब ना दे हो यहाँ। अरे गोबरे भैया, परेशान काहे होत हो यार? बेडा अपने वही बनवाए ले है ना। हाँ। ये साला नहीं, कसम से जैसे कौनो बात कहो, पैसे पेल देत है। कुर्सी मेज बेड सेट का पैसा तू कर दे, तू बनवाए दियो। अब वहाँ बेड तख्ता है हमारी आत्मा। तब का उनके तख्ता है वो बनवाए के अपने घरे वैसे उठा ले जी। का करे यहाँ लेबो साले तीन रोज ओका तीन चार मनई लेके ला दो। तब अरे अब चाहे जौन बनवाओ चाहे ना बनवाओ, जौन बनवाओ भैया। तो का कहा था? हाँ। तो लड़किया कैसे देखी, देखो, देखो, गोरा जो तुम एक झलक देख लिया। गोरा लो। मुँह के हिसाब से लड़किया ठीक पर थी, नहीं दिखाई। अब वह तो कही तो समझ बूझ लियो, हम मैं ना कुछ बोले। देखो भैया, अगर ना मन कही तो साफे मुँह मना के ना, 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 ठीक, हाँ, ठीक। तो लड़के हाँ, गोरा जो देख लिया। अब पैसा तो देता है। तब वह तो। तब बाकी हम तो देखे अब सुने पैसा हैं। काम है। बुलाई, बुलाई दी। बुलाओ। ए दीदी, ये आओ तो। आओ रे। बाबू आओ। अरे फुफ्फा धाधो ना। नाही धाधे ना, हमें थोड़ा काम रहा, लेके जाए रहा है। तो और घर के हाल चाल? अरे एकदम सब मजे में बढ़िया है। अच्छा, अच्छा। यहाँ आ गई, तो ना देखो हो। फुफ्फा नमस्ते। नमस्ते बच्ची, का हाल है? बढ़िया। अच्छा, अच्छा। का बात है? देख लो भैया, चिरौंजी बाबू। देखी तो हो। जैसे ही दरिया तो चपकाए हो। अरे तो चपकावा लागत है, बम्बई डिजाइन हुआ। अच्छा, जाम है ना? हाँ, वैसे डिजाइन ये सब कह देते हैं। अई ऐसे वाला गोसवा बिया दिया है कि खाल का है? नाही, रंदा, रंदा मरवाए ना, रंदा। अच्छा। अरे यार, अरे बापू दोनों जने एकदम चिबिल्ले में नहीं हो यार। हम ठीक ही लड़किया। हाँ? लड़कियन का ठीक ही। पूछ ले रे गोबरा तो हूँ। ठीक है चाचा लड़किया? चाचा, चाचा हुए तुम्हार? क्या हुए, हुए वाले जीजा हुए? अरे सारे दीदी से अपने पूछ ले कि बात पसंद है कि नहीं है। नहीं हुआ छोड़ो, हुआ करो, हाँ। हुआ छोड़ो, हुआ करो। रुक जाओ, हम ऐसे पूछ के लाई थे ना। हाँ, जाओ, पूछ आओ वहाँ पर नहका दिए तो ना ठिकाई। जाओ, जाओ, जाओ। आओ दीदी, चल। तो बिगाड़ी बाबू, ले ना तो भैंस। तो लागत नहीं यार, पता नहीं काहे। लगहर है गेहूं। लगहर नहीं है। हाँ। जैसे तो आधे 11 पे मार थी लात, कहूँ दूध गिर गई, कहूँ कुछ कचुआई थी। तो ओका छान दिया करो चारों गोड़वा ना। अब वही मेरे के लगाई बात है। हाँ? कहा थी दढ़िया वढ़िया पाक है, तो हम कहने वैसे कलर करवाए है। अच्छा, अच्छा। तब कहा थी तो फिट है। तब कहो। तब फिट है, फिट है, मान लेना। फिट है, कोनो दिक्कत ना है भैया, तो फिट है ना? हमारे एकदम चकाचक है भैया। तो लाओ, 2-1 लाख जो लेके आए हो है, ओका नगद हिला के दे दियो। हाँ। ओकरे बाद में जो और यार वार का जो नहीं, ओका जोड़ घटाई ले है तो बताई दियो, हिसाब से भेज दियो बाबू। हाँ। तो 1 लाख ये दे दिया था तो का। ए, जा घर में जा। जा दे दे तो जा। जा। ये जो पैसा वाला है तो का दे दिया था। हाँ। बाकी जो सर सामान का और कुछ खाना वाना वाला रही, हाँ। ओका जोड़ घटाई पर्चा लिख के भेज दियो। बस, बस। उतना एक जोड़ का तो का फिर भेज दे। बस, बस करे हो, कुल कौन काम है? उ कुल कौन काम है? पैसा वाली है दियो। हाँ। दे दो हम। बात तब ठीक है फूफा, कौनो बात ना है। अरे कौनो दिक्कत ना हो, इनके क्या रहे सुखी में रहिए। हाँ, हाँ, बस। बस, और तू देखा भला की। अरे अब तो हमारा हाँ? तो बगल ही घर है तोहार। तब। गिना है हो, का गिनत हो? कितना, 1 लाख है? 1 लाख है बाबू, दो चार नोट ज्यादा हुई और कम ना तो ठीक है, ठीक है, ज्यादा हुई तो ठीक है। ले लो संभार के। हाँ, कम ना रहे बस। अरे एक नोट धइ लियो, हमें पेट्रोल डलवा गाड़िया में। अरे, अरे, हाँ यार। हाँ, वही बतावा। यार, बकचोद सकचोद का लिहा होता तब। असल में चौपहवा लेके आवा है ना। चलो ठीक है। हाँ। चौपहवा साहब। अब पैसवा दे दी ना, तो रुइयो पूछ लियो कि पियत होत है कि ना। जैसे दारू शराब पियत हो ना हो? हम एका कुल नशा कुछ नहीं करी। अच्छा, अच्छा। तमाकू खा ले। बीड़ी उड़ी? खाली तमाकू खा ली थे बस। अच्छा। हम भी जैसे मिस्त्री काम करत है तो गर्दा उर्दा अंदर जात है तो गुटखा और तमाकू खाए करत है। सही है। बाकी हाँ, तो काम करो, हमार मना की कहत रहा हाँ। कि जैसे 1 लखवा दे दीन। हाँ। और जवन मान लियो सदिया में खर्च लागी, हाँ, हाँ। कितना लागी लमसम हो? अब भैया खाना पीना कुल टेंट घेंट मिलाए के तो 2.5 लाख तो लागी। 2-2.5 लाख रुपया लागी लमसम। तो उहउ हमें नगदे दे दियो ना, ऐसे ऐसे विदा कराए ले जाओ। का करे वो दुनिया पर पंच करे रहा है, गोला दागो, गाड़ी लाओ, नाच वीडियो कराओ, वही में तमाम तर वहाँ सर पे आई है, बवाल हुई पर पंच हुई का जानते हो, हाथ टेकवा है। कुछ हमारा नात बात रहे, कुछ नहीं, अपने घरे खवाए पियाए दियो तू। कहते 40 साल बाद ब्याह हुआ था हमार। जाने। अरे बाबू। बात सुनो, तोहार नाव का है? चिरौजी नाव। चिरौजी, सुनो बात, जैसे अपने घरे तू ले जाओ, हाँ। भंडारा किहो, चाहे जग ठान दियो, हमसे से नहीं मतलब है। हाँ। जैसे हमार का मतलब है कि यार, यार खर्चवा हमें, जइहा आप तू आने आओ, हमें 2.5 लाख रुपया हुआ था, 2 लाख दे दियो। और 50,000 में तो अपने घरे घरे खवाए पिया दियो। वो तो बात खत्म। परा हो। अरे मोटरसाइकिल से आयो, हाँ? ठीक है, बस और का। हमहू चलाइबे, दुई मनई। दुई मनई चलाओ। और अरे कोई नात बात का बुला ले अपने, हाँ। और बाप पूत चलाओ, बाप बहाई के बाप मर गए। नाही, वो कब्बे नहीं। और महतारी? महतारी है। अच्छा। है पुरनिया ही, नाई चल फिर पावत ही, उन्हों खाना बना, पानी बनावे ला कोई नाई है। तो पैदा भय रहा जैसे पप्पा तोहार मर गए रहा? ना, 8 साल के रहन तब मरे। अच्छा, अच्छा। अरे वो वही कह रहा हो, पीलिया पकड़ ले रहा। पीलिया? हाँ, तो बहुत खराब रोग होता है भैया, हमारे पीलिया पप्पा तो पियले भाई। हाँ? तब का बाबू? पीलिया बाबू तोहरे? हाँ, पीलिया है। अरे वो सही से इलाज कराओ ना तो 10 दिन में आदमी निकल लेत है। तो पीलिया में तोहार दादा मरे रहा? हाँ, पीलिया पकड़े। असल में उनके पकड़े रहा, वो जान नहीं पाइन, लापरवाही करे चला गए। हाँ। और धीरे धीरे असर कर दी, बस काम हो गवा। अब देहिया में पूरा खूनवा खत्म हो गया, हाँ। सिर्फ पानी भरी। अच्छा बाबू, अब हम चलें। पानी भर गया? हाँ। तो कैसे पानी भर के अंदर हो? खूनो जो पानी बहला। अब बिल्कुल ना, ये हम रहे। अच्छा बाबू, हमार बतिया सुनो। हाँ? तनी वही पैसवा में की दो चार ठो साड़ी वाड़ी बढ़िया खरीद के बिटियावा का दे दिहो। हम साड़ी चूड़ा ना ले पाए भाई। हम ले आई भाई, वो लेके आओ। लेके आई भाई, हम। हाँ। तब तू ही ले आयो। 40 साल बाद ब्याह हुआ आधा घंटा रुक के तो लोग पहिर ओढ़ के तैयार हो जाए। और फिर देखो तब खरीद लो, जब कुछ खरीदो तब। है कि नहीं? बिल्कुल कोई सही। इनका गारंटी ना है, जो कुछ सर सामान होता हम पूरा लेके आई भाई। हाँ। और जौन कहे हो, वो का लेके आई भाई। बस, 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 तब चलो, ठीक है बाबू, अब चलित बाबू। अरे भैया, तो परपंच हो गया, तो निकली हमें दूसरे घर जाए थे। अरे यार, गाड़ी लेके आ रहा हो तो काम हाँ, दिन बाद। बस से आने तब से क्या जाने का तोरे बतवाए डारा तो समझ में ना। जाओ। चलो, चलित बात है। जाए तेरे को बात। खुश रहो। हाँ, लगी जीजा। जियो। आओ, चलो, आओ। गोबरे, हाँ। 1 लाख यार बना, और 2 लाख भैया और दी। ठीक है, आएगा। और हे तक गजुआ देखात है, सरसन पाता रहत है। रोज लूटो खाओ, तीसरे दिन पहुंचा रहा हो तू। वो तो है, लेकिन हम सोचा रहे, हम कहूँ चार बिटिया और होती तब तो करोड़पति बन जाओ जात। अरे तब कहाँ से अब लाई आई? हम तो कही थे फिर से सदिया कह के फिर से चार ठो पैदा कर। अरे सारे पीलिया सीलिया पकड़े हम न जाई रे। ये तो है दो। आय? मेहनत ये करी कोई रातों दिन। आय? और हम कहूँ टपक गए तो तू बगैर बाप का हो जाबो, के बियाह शादी तोहार करी? तब क्यों ना मुँह माना मुती है भाई तो। अब बताओ। ना, तब ना उचित बना था रहा क्यों? हाँ, अब मेहरारू नहीं पतवा हलाई गोबरे। हाँ। हाँ। चलो तब। हाँ, पैसा इंतजाम से धइ दियो। और जाओ तू घर मा। ठीक। और हम तहे आराम कर ली, मुड़ा बहुत पिराए लाग हो। ठीक। हाँ, जाओ। सबका बेच बहाई दे, एक्को जनी खाना नाई खात थी सही से। इन्हें सबका हमेशा वह गोहूं के पिसान चाहिए और कुछ ना है। यह एक जनी अपन पूछ कटाए खड़ी ही, देखो। भैया? का हो? आइ गए, गड़िया लेके। फुफ्फा, तू कहाँ रहे हो? अरे बताए ना रे, फोनवा पे है, तू है कि चले के मेहरू हमार लावे? अच्छा, अच्छा, हाँ, ओका तो भुलाई गए ना, हाँ। गड़िया लेके आए। तब जैसे बूढ़ पुरनिया होइके उचित परत है अब। अब देखो भैया, हाँ। दू रोटी के सहारा चाहर रहा, कौनो हाँ, हो जाए, नहीं, नहीं, वो तो बतिया सही तब तक अपने बनाई खाब। तो कहाँ करे हो? अरे, वो एक जने रिश्तेदार है, दूर के लइके है, एक जने करवा दी, नहीं, गमुंग नवा ना याद आवत है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ये कहा रहे हाँ। कि पतोहियो के लिहा चलते हो। जा फुफ्फा, काव बताई, परपंच के भाग गए ना, ओका ले जाबे। भाग? तब कौन में ले जाई भाई? चली गए, उ ना गए ना घरा पंचायत हम। हाँ। ओकर बपवा बहुत बड़ा हरामी है, कसम से बताई थे भाई। चलो, मुँह ना देखे ना, चलियो गए। चलो, तब चला जाए। चलो, आओ, चली। चलो। चलो। हमार तो बहिने से देखत देखत आँख कटा जात अरे, उल्टा भैया का मारा जात बाटे? अरे फुफ्फा, एकरे बेड़िया हियाँ का करे आयो है? एका कहाँ बुलायो रहा? एका कहाँ बुलायो रहा? अरे पहले बतिया सुन। इन्हें सब ले जाबो तो, इन्हें सबका बुला के ले जाबो, हम नहीं जाबो। अरे हमरे सार के का हुआ? अरे लारे जा, तोहर सार, तोहरे सार के लड़का। इन्हें सबका बुला के ले जाबो तो हम नहीं। सारे का करे ला हमरे? कहाँ बुला के ले जाते रे? जाओ तुम। बप्पा, जाए तैयार होए का? अरे चुप रहो, तुम। ये का हुआ था भाई? चले का जा। बैठबो? कुछ ना बैठबे, का का भाई? बैठो तो बताई। बैठ, रुको, रुको, पहले उठ, उठ, उठो तो बताई। ये का? उठो। एका सारे बैठ, एका सारे के थरे बैठे दियो भो। नहीं, भूमा बैठ। हरामी टाइप का तो है भैया, भूमा बैठ। समझिए ना। भूमा बैठ। बता ना का कुछ। भूमा ना लड़वा बैठा। कहाँ इतना भड़क के बिगाड़ो भाई? भड़के वाला बात है। हाँ। हाँ। बैठो तो बताई। है का, हमरे मोहरा पर से हटाओ। अरे काहे भगाई यार, हमें साथ देखो, लड़का हम बताई दी। हाँ। जहाँ तलत हो चलो सीधा, इन्हें सबका लेके ना जाए के हुआँ। कहाँ ना लेके जाए? ये मेहरारू अपन तय तमाम कीन्ही, तो तोहरे सबका ना जाए, हमार भाई, तू ऐसे चला दो हमरे घर, तो हम ना जाब। आयो का? अरे सुन, हम अपने फुफ्फा के साथे आए हैं, इनके मेहरारू लावे जाए थे। सुनबो? का हो? ये नहीं बिटिया वाला जाए खा। ई नहीं बिटिया वाला जाए खा? तब का ये धौ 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 करे हो तुम? अरे फुफ्फा, हमार मेहरारू हुआ, उनके बिटिया। कैसे मेहरारू हुआ है? मने तू मुँह नाहीं देखे रहा, ये नहीं तो छूट, हम तो जानी ना बुलावे आयो है। फाजिल बात ना बोले हो, बस औकात में रहो तू। जवन तमाचा मारा। भाई बैठा, बैठा रहो बस। बेड़िया साले, अरे शर्म ना है, कहाँ इतना उम्र के हो, कहाँ तहार बिटिया? अच्छा, अच्छा, ये बेड़िया हमें कहावे सारे। ए, लड़का के ऊपर आज तो है, बिलान दसो, आज मार जाबो सार के, बचावे वाला है ना, तो बैठ जाओ। अब जान पावा, ई तहार दमदा हुआ है। वो ढमढूसर पर अरे, रहा ना आया। चिन्ह तो फुफ्फा आए रहे, रिसिया गए और हाथ में बात कही, हाँ। ना, ढेर दिन बाद देखे ना, तब जान पाए ना हम। अरे तो बैठो ही का खड़ा हो? कहाँ फंसाए दिहो भैया? हम का फंसाए देन यार? अब बताओ, ये हमरे सार का लड़का हुआ, एकर मेहरारू रही, अब ओका तो अब मने हम अपने मेहरारू का बुआ कही। सुनो, हाँ? इन्हें दोनों का पठाओ। कहाँ पर? जाए अपने अपने घरे। हाँ, कुछ नहीं, नहीं, अब ना पठाई। मने है, एका सारे मुँह देख के यार पठा जाई। बिल्कुल नहीं। अरे, तो उनको थोड़ा भेजा कर भैया। कुछ नहीं, अब हम भेजबे नहीं करब भैया साहब बात। तो सारी इतना हरामी निकलो, हरामी सारे। चल, जा, अपने घरे जा। शर्म नहीं लागत सारे। बाबू जब नहीं देख के तो हमरे फुफ्फा दे दो वापस। हाँ। कैसे 1 लाख रुपया? जो तो हाँ, देख के ना भाई। ए, 1 लाख, के का देना 1 लाख हो? वह कहो। के का 1 लाख देन? पता ना भाई, के का दे हो रहा? अरे भाई, ना जब आए रहे देखावे तो का कहा था बाबू? 1 लाख रुपया यही नहीं है। ना भैया, ना ये का 1 लाख? ना हरामी सारे, 50,000 हमसे लिहिस, 1 लाख इनसे लिहिस। तै ना बोले। अरे 50,000 खुद हम दई के ले गए ना भाई। ये दलाली कमात है, हमें लागत है कोई। दलाली तो कमाते हैं सारे। लाठी उठाओ। करो यार। लाठी उठाओ, मार सारे को भागे। अरे लाठी कैसे उठाइबो? ऐसे चला जाबे, पैसा दियो फुफ्फा का, हमरो दियो आज। क्या पैसा? ए, लौड़ा खड़ा है। देते जाना, 50,000 मार लड़का देते गया। है ना? याद है, याद। देखा था सारे कहीं काट लियो बेटा, काट लियो, लियो। बताई मुँह, मुँह लगा, मुँह लगा। अरे, अरे, सारे का बाप यार दलाली करत हो बिटियन का यार। देखो, बताओ, तू ही रिश्तेदार हो। ना बोलो, हंस ना बच्चों जी का पेल घर तो पर रहो ना, हमारे बाहर चलो, आज के बाद दिखाई ना दे हमारे घर। बड़का न्याय छाटे चले। जाओ, तुम अपने घर से जाओ। तू कम हरामी नहीं हो। दारू पी के अपना पतोह राखत है, चले बकचोदी पी ले। बहुत हरामी है, देखा तो, देखा तो, देखा तो। साले जौन बात सही है तो उनका है। अब नहीं, उनका रिश्तेदार हूँ, फुफ्फा तू ना बोलो। अरे, हमारा रिश्तेदार हो यार तू। मारो। आपस में यहाँ लड़ाई जोड़ने सबका। बहुत सारे हमारे घर से जबा। उन्हें सबका लड़ाई दिया। क्या निकल सारे हरामी। सारे 1 लाख रुपया दियो। मेहरा सारे भाग पे भाग। हरामी साले। 1 लाख ले हैं सार। अरे अब बचे दो जने, हाँ। अब पैसा नाई दे हैं, हाँ। तो ये हुई पे मार। हमहू चाहे पटके पटका होई, पैसा लेके जा। पैसा हम ना कोई लिहा हन, ना पैसा कोई दिया। तो अपने बिटिया भेजो। कुछ नहीं। और यही भेज दो, हमारे 1 लाख से हाँ। लवड़ा भेज दिए हैं। अरे सारे कितना तो हरामी हमरा बतवा ले रे, कान कहता है। अरे हम हैं बप्पा का साथ फड़फड़ाए सोच के सारे करे भेजे रहा था। का सोच, का सोच के भेजे ना सारे, वो का वैसे रखे रही रे बिटिया का अपने? साले नहीं के 40 साल के कहाँ भाई, 25 साल के कोई में तो सारे वसे तो से कौन मतलब रे? तो सारे तोर दलाली करबो? करब, कई झांट उखाड़ ले। हम एकरा कह दी ना, FIR कर। उखाड़ ले बेटा, जान उखाड़े, खूब उखाड़ ले सारे। 1 लाख दे दियो। ए भड़वा चुप करो बस। ये निकाल चप्पल मार अभी, आन्हर हो जाओ। हमरे भड़वा उड़वा ना कहो, चिरौजी ना है। सारे तोरे दोनों मिला भड़वा हो। मारो। चप्पलवा पे निकाल, मार के गिरा दिया। हमरे पीलिया पकड़े हैं। हाँ। और कहिया मर जाई कोनो पता ना है। हाँ। अगर यक्का हो तू सार अब्बे मर जाते हो, और यक्का तो एकर काट के गटैया। हाथ लाग गए हमरे। हाँ। तुम तोहरे दोनों जने जाबो जेल, और 302 का मुलजिम हो जाबा, जिंदगी लौड़ा मिल जाई। हाँ, हाँ, काट दो हमरे जेल। हमार तू 1 लाख दियो, हम ना जान कुछ। लड़ावा धरा है 1 लाख, जे झाट उखाड़े को उखाड़ लियो, पैसवा ना दे दे। तो यार, ना दे, दे सारे पैसा दे। कस पैसा रे सारे, कस पैसा? ए, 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 पटक के मार हरामी साले। भड़वा सड़वा सारे बता रहे हैं। दरिया पाक गया तो चंगे ना। पटकन उखाड़ ले बस सारे। अबे बहुत दम है, ठीक है? वहाँ ना काम का सारे ही निकाल। तू अब तो सब मिर्चा का उखाड़ ले हमार? तब का देख के पठावत रहे हो सारे? मजबूरी रहा भैया। ये सारे ना, हम कसम से बताई थे, ये धंधा ही चीज के किया है हो। ये है दलाल। करब तो सारे का करबे? कर सारे, कर। ये काम कर, तो पैसे नहीं करो तो बताई। चलो, ये है दलाल भैया। हाँ। और चलो, चलिए घरे चलो, डूब गए 1 लाख। मैं दारू किरवा परी है भाई, पी लिया। जा भड़वा, जा। अब भाई पी लिया, तोहरे ब्लड प्रेशर, शुगर और कुल जतरा बीमारी हुआ था, कुल होई सार। हो जा, निकल भड़वा, निकल। हरामी साले, बीमारी आए है दिए। ए बाबा हो जैसे रे। हाँ, हरामी है सारे हो। बदुआ दिए आए हैं सार। लेकिन ये कुल कई का लड़ाई और ये ना, हमें एक सीख मिला। का? हम तो कही था, लाओ, यही करा जाए। यह करा जाए? दीदी का इस्तेमाल कई के। बस, हरामी। तई का, का पता है भाई? बेइज्जती हुआ था हमें। अरे, तो पैसवा ना मिला था पियल का? तुरंत मिला 1 लाख, कहाँ जातो? गाड़ मरोते तब भोगा दिया। अरे, तो कितना परपंच करा? वो ठू रिश्तेदार रहा, वो छूट गवा सार। अरे, लाड़े छूट गए, बस रिश्तेदार बहुत बनी हैं। ऐसे ऐसा हल्ला हो जाए, बेइज्जत हो जाबो, मेरे तू नहीं पूछा जाबो। ना, तभी उचित हाँ। चलो तब, दवाइया ले चली तब तुम्हें। एक जगह कहूँ परपंच हो गए थे ना, हाँ। तो ये जान लो बप्पा गए। ना, ना, ना। हाँ। चलो तब दवाइया करवा दी, तहार अब तो पैसा टेंशन है ना। जब ला लो डॉक्टर घर ही रे। हिम्मत ये ना परत? ना ही परत है हिम्मत। चलो ठीक है, तब जाई। अब ला लो, सुई हुई कह दे, ले आई मोटका। हाँ। और ग्लूकोज ले आई। ठीक। हाँ।